शादी तो लड़की लड़का दूनों के होत है, लेकिन जज हमेशा लड़की का काहे कीन जात है? नजर हमेशा लड़की के ऊपर काहे रखी जात है? लड़की देखे में कैसे है, बहू आई है देखे में कैसे है, बहू खाना कैसे बनावत, बहू सेवा नाय करत है, बहू कपड़ा कैसे पहिने बा, बहू पल्ला केहे है कि नाय केहे है, बहू कै बजे सोइ के उठत है, बहू कै बजे खात है, केतना खात है, काहे खात है, कहाँ जात है, कैसे बोलत है, कैसे बतलात है, काव करत है, और जौन करत है ओपा तो ज्यादा ना ध्यान देते हैं सब। काव घर के नाय करत है, ओपा सबसे ज्यादा ध्यान देत जात हैं। एक बात बतावा, सदिया तो वह लड़िकवो के भय रहत है, ओकरे ऊपर का इतना नजर रखा जात है शादी के बाद? और तो लड़की के ससुराल वाले तो इतना नजर रखत, का लड़िकवो के ससुराल वाले इतना नजर रखत हैं? कबो ना रखते हैं। और एक बात बतावा, एक लड़की आय, उ सुनत है, एक महिला आय, सुनत है, अगर एक पुरुष के ऊपर इतना पाबंदी और इतना नजर रख दे ना, कसम भगवान बतावत है, उ ऐसी तैसी कई के रख दे। बात से सहमत होइए तो कमेंट करें।